हो मेरा सजना सँवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का, बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? चली दादा, छोटकी भौजी से मांग लेई 5000 रुपयवा। अबहीं केहू हइये नाहीं बाटे उनके लगा, तो मांग लेई। एक ठो हमार महतारी हईन, उनसे मांगेन 5000 रुपया कि दइ दियो अम्मा, हमरे पितियाऊ देवर के शादी पड़ा बाटे, हमरे लगे एको साड़ी नाहीं बा पहिने के लिए, हमें लागी तो दइ दियो हमें। हमार माई का कही हमसे कि हमरे लगे पैसा वैसा नाहीं बाटे, जाई वहीं अपने घरे अपने आदमी से खरीदवाए लिहो। अब कहाँ से हम खरीदवाई, जब हमरे घरे पैसवे कौड़ी नाहीं बाटे, सब कंगाल हैं एकदम। चली त हईन तीन ठो हमरे भौजाई बाटिन, तीनों जनी से मांगब, केहू न केहू त देबे करिहें। 2-2 हजार रुपया जो तीनों जनी हमें दइ दिहें ना, तो हमरे पहिने ओढ़े भरे का होई जाई। अरे छोटकी भौजी, झाड़ू लगावत बाटिउ का? हाँ बहिनी, लागत तो हमहू का ऐसने बाटे कि झाड़ू लगाइत हन हम। मने तोहरे देखात नाहीं बाटे, झाड़ू लगाइत हन कि नाहीं लगाइत हन, जौन पूछत बाटिउ। अरे, अरे, ई उदास काहे होई गइउ दादा? कौन ऐसे चीज हम बोल दिहन जौन तू मुँह गिराए लिहू? का भय हो छोटकी बहिनी? हमार बात बेकार तो नाहीं लागी गे? अरे भौजी, तोहरे बतिया से हम नाहीं दुखी भय हन। का बताई भौजी अब तुहें, बड़ी परेशान हन हम। अम्मा के पास गए रहन 5000 रुपया मांगे, कहेन कि अम्मा हमें दइ दियो 5000 रुपया, हमरे पितियाउत देवरे के शादी बाटे, हमें पहिने के लिए साड़ी कपड़ा लत्ता नाहीं है। हमरे घर के स्थिति तो जनते हो भौजी कि खरीद उरीद पइहें नाहीं, यही नाते अम्मा से मांगेन। अम्मा इनकार होइ गइन, कहिन जाओ, जाओ वहीं अपने आदमी से लिहू, हमरे पास नाहीं बाटे। अब का करी, हम बहुत टेंशन में भय हन, वही सब पहिनी ओढ़ी और वही हम मुँह ताकब। आय बताओ अब का करी, बहुत टेंशन भय बाटे हमरे। अगर भौजी तोहरे लगे 5000 रुपया हुए तो हमें दइ दियो, साड़ी लुगवा हम खरीद लेई। हे बहिनी हे, तू परेशान ना हो बिल्कुल दादा, हम हन ना, हम हन। मने भौजाई के रहते तू पुरान धुरान कपड़ा पहिनबू आय? ऐसने तो होए नाहीं सकत। तू टेंशन लियो ना, हमसे ले लियो 5000 रुपया। हाँ, तू सबसे बढ़िया, सबसे बढ़िया साड़ी पहिनबू अपने पितियाउत देवर के शादी मा, सबसे बढ़िया। चलो, चलो, तू हम बहार लेई तो आइत हन, तो तुहें दीत हन पैसवा। ठीक है भौजी, जल्दी से आओ, पैसवा दइ दियो, जाई अपने मनपसंद का सड़िया लइ लेई और ब्लौजवा दइ देई, यहीं सिल उठे, हुआँ दइ दीत हन ना सबके साथे सिले का, तो बिगाड़ दियत हन, ढंग के सीतिन नाहीं, ध्यान नाहीं देतिन। हियाँ हम आपन फिट फाइनल नाप दइ के सिलवाए लेबे। अरे हमार भौजी, तू बहुत अच्छी है दादा, तोहरे सबके सहारा है और केहू बाय वाय नाहीं हमार। हाँ बहिनी, तू चलो बैठो, हम आइत हन। ठीक है भौजी। देखत हो भैया बहिनी हमरे सुनकट बुढ़िया के, जैसे लागत बा कि कुल रुपया पैसा लादि के लइके जइहें खोपड़िया पे, जब मरे लगिहें तब। हाँ नाहीं तो, एक्के ठो नोखे मा बिटिया बाटे, इहो नाहीं होत कि लाओ दइ ले दई पैसा कौड़ी, अपन जाए के लइ लिहें अपने मन के, गरीब बाटिन बेचारी। बुढ़ंचा जब अपने बिटिया का नाहीं समझतिन, तो पतुआ का कहाँ से समझिहें? हाँ नाहीं तो। हमरे बुढ़िया के जगहिया पे दूसर केहू महतारी होत ना, तो दइ दियत। अरे पतोहन के चोरी चुपके निकार के दइ दियत। लेकिन अब अइसन जमाना आइ गए बाटे ना दादा, कि देखो कैसे साफे साफ मिना कइ दीन कि नाहीं बाय हमरे लगे। अरे वे नाहीं दीहें, वे इतनी सुनकटइन है ना कि एक गिलास पानी ना दिहें अपने बिटिया का। चलो जाए दियो, ई कुल छोड़ो, हमरे सब दइ दियब अपने नंदी नंदा का। हाँ, नंदी नंदा का दिए घटत नाहीं है, हम दइ दियब, आपन पहिन ओढ़ लीहें। चलो बहिनी, झाड़ू वाड़ू लगाए दिहन, जाई दे आई बच्ची का पैसवा, नाहीं तो बड़की जिज्जी, ललका जिज्जी या बूढ़ा जान जइहें ना, तो कहिहें धरे रहत हईन पैसा कौड़ी, कौनो चीज घर के सामान घटि जाई तो मंगौतिन नाहीं। हाँ, उनके सबके देखे से पहलवे जाई हम दे आई। हाँ, नाहीं तो जो देख लिहें ना कहूँ तो उपद्रव मचाए दिहें, उपद्रव, हमरे जीव के कचाहिन कइ दिहें। बड़ा परिवार रहे, यह फायदा है। जब हम अकेले आए रहन गौनवा मा, तो सारा काम हमरेन ऊपर पड़ि जात रहा। बूढ़ा का कोनो काम टहल बूत करहिन नाहीं दियत रहन, और नंदियो इतनी छोट रहिन कि उनहू नाहीं करे लायक रहिन। सारा घर के काम हमरेन ऊपर आइ गए रहा। लेकिन अब हमरे दुइ ठो देवरान आइ गए बाटिन, केहू कुछ कइ लियत बाटिन, केहू कुछ कइ लियत बाटिन। छुट्टी पाए रहित हन हम, केतना बढ़िया है। और दुइये घंटा में कुल काम खतम होइ जात है। दिन भर खाली रहो, चाहे सूतो, चाहे बैठो, जौन मन कहे तौन करो, केहू कहे सुने वाला नाहीं बाटे। चलो छोटकी भौजी तो दिए का कहि दीन, अब देखी बड़की भौजी का कही। देखो बड़की भौजी का कहत हईन, दीहें कि नाहीं दीहें, अगर दइ दीहें तो और अच्छा होइ जाई। चलो लाओ कही बड़की भौजी से तो। गोबर उठावे का है भौजी? ला, ला, हम उठाई देई, ला, लइ जाई, बहाई देई भौजी, तू ना उठाओ, तू काहे परेशान होत हयू? हम हैं ना, हम कुल कइ लेबे भौजी रे। अरे बच्ची, चार दिन खातिर तू आए बाटियो, हमरे हियाँ तू गोबर कछबू, आए? चलो 1000 रुपया लेबू, एमा टेंशन लिए के कौन जरूरत बाटे? हमरे सब हएन नाही, देबे नाही? मने हमरे सबका रहते तू दुखी रहो? हमरे सब हएन, जौन तुहे चाही तौन तू खरीद लिहू, ले लिहू 5000 रुपया, जौन मन कहे तौन तू खरीद लिहू आपन। चलो हम गोबरा बहाए के आइत बाटेन, तब तुहे देइत हएन। ठीक है भौजी, गोबरा बहाए के आई तो दइ दिहू। चलो दादा, छोटकियो भौजी दइ दिहे, बड़कियो भौजी दइ दिहे, दुनो मिलाए के 10,000 रुपया होइ जाई। और मझिलकी भौजी जो दइ दिहे तो और हमार गठि जाई। चलो दादा, अब उनसे कही। चली अब मझिलकी भौजी से कहि देई, एतना तो पता बाटे कि ना करिहे नाही, दिहे जरूर। चली अब। अरे भौजी, बड़ा बर्तन लइके बैठी बाटी माजे के ताई, ला हम माज देई, ला दियो हमहिन माज धोई देई। अरे नाही बच्ची, ज्यादा बर्तन नाही बाटे माजे धोए के ताई, अब्बे हम माज लेब 2 मिनट मा। जा तू बैठो उठो, आराम करो, घूमो टहरो, तुहे ई कुल करे के जरूरत नाही है। अरे का भे बच्ची, काहे तू एतना उदास बाटिउ दादा, काहे मुँहा गिराए बाटिउ? केहू कुछु कहिस ओहिस है का तुहसे? नाही भौजी, केहू कुछु कहिस नाही है। इनके फोन आए रहा तो यह कहत रहे कि चली आओ घरे, नैहरे केतना दिन टिकी रहबू, अच्छा नाही लागत है, तो जाए का तो पड़बे करी भौजी। और हमरे पितियाऊ देवर के बियाह भी पड़ा बाटे, तो यह परेशान हैं कि का पहिनब बियाहवा मा। हमरे लगे साड़ी भी अच्छा नाही बाटे, ना हमरे लगे कोनो चीज पहिने ओढ़े के बाटे, और पैसो नाही बाटे हमरे लगे कि खरीद लेई। और तू तो जनते ही हमरे घर के परिस्थिति, एतना पैसा नाही बाटे कि खरीद लेई अपने शौक सिंगार के लिए सर सामान। हाँ भौजी, बहुत परेशान है इहे कुल सोच के कि सब पहिनी ओढ़ी, हम का करबे, हमरे पास तो हइये नाही बाटे कुछु, हम कैसे पहिनब ओढ़ब दादा? तो तू काहे परेशान होत है बच्ची, काहे परेशान है दादा? परेशान ना हो, हम हैं ना, हम अबही जिंदा बाटेन। बस 5000 रुपया के जरूरत बाटे ना, ले लिहू हमसे, ले लिहू। बस तू आपन चेहरा खिलखिला राखो, हंसा बोला करो नैहरे में। हाँ, ऐसे मुंह ना लटकाए रहो, हम देबे तुहे 5000 रुपया। चलो बैठो, हम बर्तन माज के आइत बाटेन तो तुहे दीत हएन 5000। हो देखो, हमरे एकलौती ननंद और आए के नैहरे में मुंह लटकाए रहे हमरे सबके रहते हुए। नाही हो, ऐसे नाही होइ सकत है। चलो तू, चलो खुशी खुशी बैठो, हम आइत बाटेन बर्तनवा धोए के, तब तुहे दीत हन 5000 रुपया। ठीक है भौजी, जल्दी आओ बर्तनवा माज के। चलो अब मझिलकी भौजी दइ दिहे, अगर तीनों जनी दइ दिहे ना 5-5 हजार रुपया, तो कुल होइ जाई 15,000 रुपया। अब चली थन अम्मा से मांगित बाटेन कूलर के ताई, कही थन बहुत गर्मी पड़त बाटे, तो उन्हों से कही थन कि एक ठो कूलर हमें खरीद के दइ दियो। अब तो हमार मजा ही मजा है, सबसे पैसा वसूल कइ लियब और ऐश करब ऐश। तीनों जनी दिए के लिए राजी तो होइ गइन, लेकिन अबहीं एको जनी लाई के नाही दीन पैसवा। लियो बच्ची लियो, हले पकड़ो, पूरा 5000 रुपया बाटे। और एक बात सुन लियो हमार बच्ची, केहू का पता नाही चले का चाही, न बड़की जिज्जी का, न ललका जिज्जी का और न बूढ़ा का हमरे। नाही तो कहिए कहाँ से ये पैसा पावत हईन, बहुत बहुत खोजबीन होई बच्ची। तो हाथ जोड़ी थन बहिनी, केहू से ना बतायू कि हम तुहे पैसा दिहन है। भौजी हो, तू निश्चिंत रहा, मने तू हमार मदद किहू है, तो का हम तुहे गड्ढा में डाल दियब? हम न बताउब केहू से। तू टेंशन ना लियो तनिको, केहू ई बात ना जान पाई कि तू हमें पैसा दिहे रहिउ। हाँ बच्ची, वहे कही थन, धई लियो पैसवा लुकुवाए के, नाही जो केहू देख लिए ना तो वो बवाल होई। झिनकी, ए झिनकी, हे बहिनी हे, जल्दी से रख लियो पैसा, जिज्जी बुलावत बाटिन दादा। आई के जो कहूँ टपक पड़िहे ना, जो देख लिहे तो बवाल होइ जाई, जल्दी से लुकवाए के रखो। हाँ भौजी, हाँ रखी थन, जाओ तू। चलो बहिनी, केहू बाटे नाई, बच्ची हमार अकेले बैठी बाटिन, दइ देई पैसवा, जौन खरीदारी करे का हुए खरीदारी कइ लिहे। लियो बच्ची लियो, तोहरे परेशानी के हल होइ गए, पूरा 5000 रुपया बाटे, जौन खरीदे का बाटे तौन खरीद लियो। और हाँ बच्ची, सोरा सामान के टेंशन ना लिहू दादा, तुहे जौन जौन सामान चाही, झुमकी, झाला, मंगलसूत्र, हार, हम रखे हैं। आपन साड़ी लुगा लइके आओ खरीद के, तो आपन सोरा सामान देख लियो, जौन तुहे पसंद आई ले लिहू। आपन शादी बियाह में पहिन ओढ़ के फिर हमें दइ दिहू। हाँ भौजी, सोरा सामान के भी काम लागी, अच्छा करत है जौन दइ दियत बाटियो। जब शादी बियाह निबुक जाई ना, तो तोहर सर सामान हम लाई के तुहे दइ देबे। बड़की जिज्जी, ए झिनकी, कहाँ बाटी तोहरे सब जनी? लागत है केहू घरा ओरा में हइये नाही बाटे। बड़की जिज्जी हो, ए झिनकी, लागत बाटे मझिलकी आवत बाटिन। ए बच्ची हे, लागत बा मझिलकी आवत बाटिन। हलो जल्दी से पैसवा लुकवा लियो, नाही जो कहूँ मझिलकी देख लेई ना तो उपद्रव मच जाई उपद्रव। लियो लियो पकड़ो, लुकवा लियो एका। लाओ दादा, जल्दी से धई लेई पैसवा, नाही जो कहूँ मझिलकी भौजी देख लिहे ना तो नाही दिहे फिन। लाओ जल्दी से लुकवाई तो। लियो बच्ची, पूरा 10,000 रुपया बाटे। साड़ी पहके चूड़ी, कंगन, टिकुली, सेंदूर, रंग कुल लइ लिहू मेर मेर के। और जौन तोहर मन कही तौन लइ लिहू। 10,000 रुपया बाय भौजी? तुहसे तो हम 5,000 रुपया मांगेन, तू हमें 10,000 रुपया दियत बाटियो। बड़ी अच्छी हयू तू भौजी, बड़ी अच्छी हयू। भगवान करे ऐसे भौजाई सबका दिए। लियो बच्ची लियो, जल्दी से धई लियो, नाहीं तो अबे झिनकी और बड़की जिज्जी बूढ़ा जो देख लिहैं ना तो वो बवाल करिहैं, कहिहैं कि कहाँ से पैसा कौड़ी पावत हइन एतना कुले। तो लियो जल्दी से पकड़ लियो, और केहू के काने तक भनक नाहीं लागे का चाही कि तुहें हम 10,000 रुपया दिहेन है, ठीक है? ठीक है भौजी, केहू का ना पता चली, तू टेंशन ना लियो। आज हमार बिटिया चली जइहैं बम्बई, फिर पता नहीं कब अइहैं। फोन लगाइत बाटेन, फोनो नहीं लागत बाय दादा। चली तहन बूढ़ा से पूछित बाटेन, के जाने बूढ़ा के पास बच्ची के फोन ओन आए हुए। हम लगाइत बाटेन तो फोनवे नहीं लागत बाय, के जान बूढ़ा के लगे फोन ओन आए हुए। हे अम्मा, बच्ची के फोन ओन आए रहा? चली पूछी बूढ़ा से, के जाने बूढ़ा के पास फोन ओन आए हुए बच्ची के। हम तो फोनो आज 2 दिन से मिलाइत बाटेन, फोनवे नहीं लागत बाय, स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत बाय। के जाने बूढ़ा फोन ओन लगाए हुए, नहीं तो आए वाए हुए कोनो दूसरे नंबर से। ला पूछी तो। हे अम्मा, बच्ची के फोन ओन आए रहा? फोन लगाइत बाटेन 2 दिन से, उनके नंबरवे स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत बाटे। तोहरे पास आए रहा फोन ओन? हे अम्मा, बच्ची के फोन ओन आए रहा? का बात है जौन तीन के तीनों जनी पूछत बाटिउ कि बच्ची के फोन ओन आए रहा कि नाहीं आए रहा? आए रहा फोन, आज जात बाटिन बम्बई। का कहिउ, बच्ची जात बाटिन बम्बई? आही रे मोरी मैया, हम तो बर्बाद होइ गएन दादा। बर्बाद होइ गइउ? ऊ कैसे बर्बाद होइ गइउ मोटका दुलहिन? अरे अम्मा, तू नाहीं जनतिउ, बच्ची हमें ऐसन पाठ पढ़ाई के चूसिन ना कि अब का बताई तुहसे। आपन जेवर पात और 5,000 रुपया, कहिन हमरे पितियाउत देवर के बियाह बाटे भौजी, हमरे पास पैसा कौड़ी नाहीं बाटे, तो दइ दियो भौजी। मान लियो चलो 5,000 रुपया लइ गइन, लेकिन हमार जेवर पथवा जौन लिहे हइन, हार बाटे, झुमकी बाटे, मांग टीका बाटे, मंगलसूत्र बाटे, नथिया बाटे, कुल लइके चली गइन दादा। हाय रे ददई, हम तो लुट गएन। अरे बड़की जिज्जी, तुहिन का नाहीं लूटिन, हमहू का लूटिन है, हमहू का। हमहू से कहिन है कि हमरे पितिया देवर के शादी बियाह बाटे, हमरे पास कुछ नाहीं बाटे पहिने ओढ़े का। हमहू दइ दिहन 10,000 रुपया और आपन चूड़ी रखे रहन सोने के, उहो दइ दिहन। हाय रे मोरी मैया, हमहू का लूट लिहिन। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, खाली तोहरेन दुनो जनी का नाहीं लूटे हइन, हमहू का लूटे हइन। हमहू से 5,000 रुपया और यह जौन मांग टिकवा पहिने बाटेन, यह मांगत रहिन, तो हम कहेन कि हम ई मांग टीका नाहीं देबे, ई हमार मर्द बनवाए बाटे, कोनो दूसर चीज लइ लियो। तो पायल दिहन, करधन दिहन, हमहू का लूट के लइके चली गइन दादा। अरे दादा, का हमें छोड़ दिहे बाटिन? हमहू का लूटे बाटिन, हमहू का। हमहू से 50,000 रुपया लूटे हइन। कहत रहिन जेवर पात नाहीं बाटे, उहे कुल बनवाइब और कूलर लेबे, बड़ी गर्मी पड़त है। हमहू का लूट के लइके चली गइन दादा। यही मेर के हइन दादा बच्ची कि तीनों भौजइयो का लूट लिहिन और अपने महतरियो का भी लूट के बर्बाद कइके चल दिहिन। हमरे सब देखेन कि परेशान हइन तो उनके मदद किहन, लेकिन वह हमरे सबका धोखा दइके भाग गइन। चलो अब जान गइउ ना कि यही मेर के हइन, अब उन्हें कब्बो अपने दरवाजा पे खड़ा ना होए दिहू। हाँ, तोहरो सबका लूटिन और हमहू का लूटिन, अब उन्हें कब्बो हम बुलाइब ना, जो आइ जइहें ना तो मार के भगाइ दियब। हाँ। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।